आवा, चला, आवा। देखत आ बाबू। चला, सही। जाए दे, कमली। बाबा, खनवा नो हमका ना देखो, पड़ी चढ़ा ले। तोर आदत, तोर आदत, तोर आदत इतनी गंदी हो जाती है मजे मजे। हेलो दोस्तों, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में आप सबका स्वागत है। आप लोग कैसे हैं? आशा करते हैं कि आप लोग अच्छे ही होंगे। हमें भी सपोर्ट करें और जो है लाइक, शेयर और सब्सक्राइब करें, हमें भी आगे बढ़ाएं। और जो है हमारे ब्लॉग में कोई गलती हो तो कमेंट में हमें ज़रूर बताएं। आइए आपको हम दिखाते हैं भैया राम गुप्ता और जो है रोली दीदी, जौनपुरिया रोली के साथ कॉमेडी वीडियो शूट हो रहा है। एक एक क्लिप काट के आपको हमारे ब्लॉग में बने रहिए, दिखाते हैं। खाना उनसे मांगत है, कहत यहाँ ना मिले। तनिक हम खाए के आराम करत है, तोहार की चहनिन से हम ना जौन ते समझ पाई। आज खाना न देइहैं। के ना दिहिस? भौजी और के। का कही? कहत यहाँ अपन बियाह कैले, हम ना जाने। हम का बताई, ई तो मेहरारू पता नहीं कैसे दिन का दिन जौन टा होत जात गया है। हमार बियाह कर दे बस, हम कुछ ना जाने। मनोज चढ़ाए हैं खोपड़ी पर। मनोज अपन गोड़ ओड़ मिजवावत, हाँ, हमार पिरात, हम कैसे मिजवाई? कहाँ गोड़ पिराए लाग, बुढ़ा गया है तू? का बुढ़वे के पिरात गोड़? हमार बियाह कर दे बस। फालतू बक का भा? कुछ ना है। हमार गोड़ मिया, ओ, हमार गोड़ पिरा, हम कैसे मिजवाई? हमार बियाह करा दे, हमार मेहरारू। हम आपन दुख तकलीफ कैसे कही? पहले हमार बियाह करा दे। हाँ, पहले ही हम आपन दुख तकलीफ कैसे कही? तो सी उन्हें चंडाहू के लेके का करब, पिंडा पारब? रुक जाओ, हम बाहर करब जब ये जइहीं तब ना, अबे तुम्हें ले जा। चल, कहाँ से पावन? तो का हम जौन पे इनका बियाह खुदे जौन पे हम अप्रैल मई तक कर देबे, उ झंझटे न रहे। वो तो खुदे पटाए हैं, नखे पूजवा के चाउमीन खियावत हैं। कल ये रजाई में हेलो हेलो करत रहन उही में। अरे, अरे, कंपनी से आ रहा है, रिचार्ज कब करोगे? जियो खत्म हो गया है ना। ये तो कहा था कंपनी के यार। रजइये में कुई कुई करत रहा, कहत रहा, आओ। वो आवत ना, खत्म हो जात। इतना ही ना बाबू, ओकर रिचार्ज तक करावत है ने, बह गए हैं। अरे तू इतनी, इतनी आदत खराब क्या है? बस कर। बस ठीक है। निकसावत रहा बस। सही है। बहुत तगड़ा, बहुत तगड़ा। इतना तगड़ा सूट हो गया, क्या है? ज्यादा बकैती कर देते। कट। यार, वैसे ये फिर कटेगी। अब ये गोबर लेके जाया, गोबर पाथ के आया, उधर भी। नहीं, अरे, हाँ। हाँ, रेडी, एक्शन। चला खेते, बाबू बुलाए हैं। बहुत साड़ी गोड़ी के कर हो। कुछ ना, उ बाटे, उ कुछ ना बाटे, हमारा कपड़ा है। चला जल्दी खेते बुलाए हैं, आलू खोदी जाती है। तो कपड़ा डाल के चल रहे। बस करा यार, उसी चीज़ को। का करी, तोका इतना मयावत है, तोके कोनो काम न करे के। कहाँ पर ये लेकर 4 नंबर? का करी, हम तो आज जाला तो फिर कोनो काम न करे दे, ध्यान दे। हाँ, तबे नहीं तो नैहरे भाग गया। तनी जोर दबावा। सही में बहुत पिरियाती, जोर जोर दबावा। खाए नाहीं है का? खाए जितना जरूर है उतना दबावा नहीं। कपड़ा का है? करी? हाँ, कपड़ा उपड़ा धो सब डाल दे। चलो। हाँ, सब डाल दे। और कुछ तो ना है ना? नहीं, रहा तो देगा। ओ, चौका बर्तन, दो बात। पापा जिन बताया। नाही, केहू न जान पाए। हाँ, नहीं तो कहीं पर तो मार पेटवा घोट दबा। अरे, अंगुरिये फोड़ा। अरे, तू चार लेबा आराम से। हाँ, दे दे, दे दे। फिर से। लेकिन हम तो तोहका कौनो काम। का बारे? हे, मइकिया नहीं देबा, तोहका कौनो हाँ, काम ही आवाज आ गई यार। ओ, हूँ बोला करता है ना। यहीं बगलिया आ जा ना। ले। अब ले, हाँ। वही रहा, वही रहा। हमार से कभी आवाज ना आए, उन्हीं से ले जा बाबा जी। यही बिचवा में धर, बीचों बीच धर, दोनों जगह। हेवा निचवा धरा। या ही निचवा रखा, या ही, अरे यार, निचवा कहाँ था? अब यहाँ तोड़ दिया। हेलो? बस हुई। हेलो? आवत है। अब तू यहीं फिर से झाँके, वही लौटे ना। चलो। आधी शैडो में ले लेना उनका पैर। वो लेत है तो वो काला आवत है ना, सही आवत है। अबे इनके वाली सीन। नहीं। बाबू, का तो बाबू? गोड़ मींजत हा। क्या गोड़ मींजत? मनोज। ओ मींजत यहाँ, ओ मींजत यहाँ, ओ मींजत यहाँ। ओ मींजत हा, आन्हर थोड़ी यही। आवा देखा। अब हम का आई हुए देखे? बड़बड़ात का है, उठ बैठ हुई, कुल सुनाता। रुका रहा, गोड़ मींजत नहीं हमार। अरे, हम देखा कहीं मींजत नहीं, मिंजवावत है। कहाँ? मींजत क्या है, बताओ रुका। तू। जब तू का होता है हो? कुछ नहीं, गोड़ मींजत है। मींजत रहा? नहीं, गोड़ मींजत नहीं है भैया। बहुत रद्दी है। का भा? न मिंजवाई? एकदम मेहरारू गुलाम। आवा बाबू बुलावता। का करे बाबू बुलावता? आवा दे खनवा उनवा हमका ना देती यहाँ। का भा? तो बड़ी चढ़ा ले। आवा बाबू बुलावता। हाँ। चंडवा मीज दी। हाँ, तो देखा कितना सेवा करती हैं। बाबू बुलावता। ऐसे ही आवा भाई। आवा। रुका रहा, मिंजवाई का बताइए। कट करा दे, हाथ लगाओ। सही रहा। मैं को जेबो में रख लेते हैं। नहीं, ठीक है, चला आवा। चल दे। या, हाँ, पूछा है इनसे। का बाटे? का कहता है? गोड़ दबावत रहे बाबू, मूड़ मिजवावत रहे, जबरदस्ती लिया है हमका जौन आटे। अरे, ई मीजत रहा कि मिजवावत रहा? बतावा, मीजत रहा कि करत रहा, बतावा जल्दी। पिरात रहन कहीं लावा मीन the तोहार राजा, हमके मीन they. अरे, झूठ। बता, सही सही कहत है। मिजवावत रहे बाबू, ये झूठ बोलता है। सही बताओ। खा कसम, कह दे। हाँ, खा कसम हमारे, अगर सही सही बोल। का भा? कुछ तो नहीं। अरे, खतम है। बाबा, खनवा नो हमका ना दे, खोपड़ी चढ़ा ले। तू आदत, तू आदत, तू आदत इतनी गंदी हो जाती है मजे मजे। हाँ? राज, हम का करत ही? गोड़ मीजत हो? नहीं, मिंजवावत रहे। अबे, अबे, अबे झूठ, अबे झूठ। अरे, काहे निकाय मारत रहा तू? तू यार, तू भी आपन कह लिया। ये इतना सही चलत का, बेचारा सही एक्टिंग करता। हाँ, हंसा जिन। हाँ, हाँ, हाँ। हंसा जिन। अरे, तोर ज्यादा दिमाग, तै देश परदेश चला जा, कतो, कतो चला जा। काहे चला जाई? तू जौन आज लहाउत मरवावत है ना, तू अपन बियाह कर लिया। देखे है कतो लड़किया? अपन जाके देख के कर लिया। तब का कहत है कहीं? अरे, ई रद्दी बा। बाबू, कितना भी ना मेरे सही एक मरवावता हो, तू बड़का धन्ना सेठ भा है। या नहीं है? गोड़वा जौन मिजवावत रहू है। तोहे जलन होता का? तू नाई पूजवा दवाई पावत है। आवा सैया, आवा, चला, आवा। देखत रहा बाबू। चला सही। जाए दे का मालिक छे का। इनका अलग कर दे। लेकिन खानवा के बना खवाए हमको तो। बनाई खा ले। चला बना तो लेता। तू न बने पाबू। तू न बने पाबू।